तो भैया रे नमस्ते, आप सबके स्वागत है फिर से हमरे नए व्लॉग में। तो भैया हम लोग शूटिंग करे निकला रहे हैं, तो आए हैं जहाँ पे वीडियो शूट होई क्या है। और पीछे आप देखत होइए सत्यम, नहीं सत्यम तो घरे यहाँ, प्रेम और कैमरा प्रेम आज ले हैं यहाँ चलावे बिना। और ओकरे बाद उधर जौन आटे बाकी और लोग बैठा हैं। आप सबका व्लॉग में एक चीज दिखावे चलते ही, व्लॉग में बना रहे। भैया देखें आप सब, ई का चीज है, एका कमेंट करके बताइए। अगर पता होए तो ठीक है, ना पता होए तो हम बता देते ही का चीज है। एक झाड़ू जौन आटे बनत है, बाकी एक का नाम है? फिर इसी का कहीं फिर से गाड़र। अरे, के पूजा में लागत भैया, जौन भैया, करवा चौथ के दिन यही जान ले आदमी पूजा करत है। और ओकरे बाद या हमार बिटिया के देखा, गुन्नू का, गुन्नू या टाटा करो। पूरा छीटत यहाँ, छीटा ना बेटा। गुन्नू नमस्ते कर ला बेटा, पहले नमस्ते करा। नमस्ते करा, नमस्ते। नमस्ते करा, फिर दे, नमस्ते करा तो। एक करे के चाहिए बेटवा। नमस्ते करा। बाटन करा, नमस्ते। नमस्ते करा। नमस्ते करा। हाथ जोड़ के नमस्ते। नमस्ते। बाय बाय कर ले। तो भैया जान ला कारखाना एक ही लगावा गा है। हमरे गांव में नया नया ई कारखाना एका चालू करा गा है। झाड़ू बनावे के बिजनेस भैया चालू करे ही। तो भैया अगर आप सबका झाड़ू बनवावे के होए या झाड़ू जौन आटे खरीदे के होए तो हमसे ना आए, इनसे संपर्क करे, इनसे। झाड़ू कारखाना खोले हैं। हाँ। आज कौनो काम रहन ना तो सोए के उठी हैं, यहाँ झाड़ू देखाया, मुहनो झाड़ू ये सोता है, ए तेरी की। ज्यादा ना बना करा, हमार मुँह खराब ना बा, जौन हरदम मुँह बेइज्जती करत रहत हमरे। सब तो बियाह करे बिना एक्के दाम पसंद कइले, का एक्के दाम करे है? हाँ, वो कर, तोहरा के अरे तो हम थोड़ी ना जानत रहे भैया कि बार बार, मतलब एक्के दाम फंस जाए, दोबारा फंसे के नौबत ही ना आए। अब वही तो ज्यादा ना बनते। अरे यार, एक दाम फंस गए, दोबारा कहाँ फंसा बतावा? हमका पता है, दोबारा अगर बियाहो करे के होए, कतहूँ मान ले थोड़ी देर के लिए, तो सब पूछताछ के करब ना। और ज्यादा ना बना करा, हाँ? तो भैया, अरे आप सब व्लॉग में बना रहा है, एक से एक ऐसा आप सबका सीन दिखाओ, बाकी वीडियो शूट होए चलता है। भैया सारे लोग यहाँ इधर, या देखा, इनका पहचानत होइहैं आप सब, पम पम लहरी। यहाँ बाटेन आगे कैमरामैन प्रेम मस्ती व्लॉग। प्रेम मस्ती व्लॉग उर्फ चोन्हर, आ इनका ही नाम अनुपम है। तो भैया चलते ही शूटिंग करे। तो भैया अरे शूटिंग कंप्लीट होई गे और हम पहुँच चुका ही अपने घरे। तो हमरे घरे ई एक ही अमरूद के पेड़ है, जौने में कि वा जुटी है, देख ला डंडा लइके फटर फटर। अरे टूटत ना बा, हम कहत है लग्गी लइ ल्या बढ़िया से, ओसी तोड़ ल्या, पीटत या कल्ला सब गिर गए, का मतलब निकले? इतना मस्त पक्का बा। गर्मी में सफेद दल रहे और अंदर जब ठंडी पड़े लागत है तो लाल होइ जात है। यही एक खासियत है, जौने में कि मान के चले बहुत महंगा पेड़ ना रहने का, जब ला रहे 30 रुपये के रहने, लेकिन बहुत बहुत जान ल्या एका उपजावे में हम बहुत परिश्रम करे है, बहुत पानी एमा डाले रहे, गर्मी में लगाए रहे, झुरात रहने। तो भैया अरे एक बैगन के पेड़ है हमरे घरे, जौन की आप सबका दिखावे चलते ही एहमा के फल कितना मस्त, कितना सुंदर लागत है। एका कपड़ा से ढाका गा है, व्हाइट व्हाइट बैगन। भैया आप सब व्हाइट बैगन खाए यहाँ कि ना खाए, कमेंट में बताइए। देखे में तो बहुत सुंदर लागत है और बाकी अब एके टेस्ट जैसे हर बैगन है वैसे है। एका यह बरे ढाका गा है कि एका बिया तैयार करा जाता है। बाकी ये छोटा छोटा फल लगा है इधर। और आप सबका दिखावे चलते ही कि जौन आटे थोड़ा थोड़ा कई के घरे पे कैसे देखा क्यारी बनाए बनाए, ई लहसुन, इधर धनिया, ये चुकंदर, भैया रे, ऐसे थोड़ा थोड़ा, ये गाजर, तो ये पालक, फिर आगे उधर बैगन है, उधर कद्दू के पेड़ है। तो भैया, ई हमरे घरे के छोटी सी नर्सरी, बाकी इधर मूली तैयार है, इधर फूलगोभी, आप सब देखत हैं, एकरे अंदर फूल आ चुका बा। इधर टमाटर लगा है, टमाटर में भी फल लग चुका है, धीरे धीरे पीला होब चालू है। आप सब देखत होइहें तो टमाटर, और आप सबका दिखावे चलते ही इधर प्याज के बेरन डाली गया है, जौन की प्याज लगाई गई इधर। और इधर भैया मटर, मटर तो आप सबका पता ही होए, मटर के सीजन I गया है, निमोना अब दबाई खइहैं आप सब। या फल लग चुका बाटे, बाकी अभी ठोस ना भया है मटर, नहीं तोड़ के जौन आटे सब्जी बनाई जात। इधर आलू है, आप सब देखत होइहें तो चना, आप सबका बताए रहे ना स्पेशल चना, एमा चना पियरा मिक्सावा हुआ तक है भैया रे। इनका देखत होइहें, चक्कू के जरूरत ही ना है ना। या फल एकरे अंदर के देखें आप सब, अमरूद के अंदर के फल ऐसे लाल लाल होत है। बिटिया के दिया पहले, बेटा। ले ले बाबू। ए बेटा, नमस्ते करो, नमस्ते करो। चले बच्चा, चला। बाय बाय करा। चल तनिक चनुक से खाई। तनी के का हुआ, जाज मुहिम जौन आटे पर गया, सब मारा पेड़ सेड़ खराब कई दिया। अपनो घरे में खाए के आवत बाटे न, हमके खाए में निकाल बाटे, पेड़ खराब होइ जाए। पेड़ ना, अभी जौन इतना बड़ा बड़ा गोड़, एक देखा, इनके पैर देख ले, जब जहाँ धई देंगे, धरती धंस जात है। बिटिया कहाँ जाती है? कहाँ? कहाँ? हुआ चना क खेते। भैया देखत नहीं है आप सब, बिटिया हमार चना क खेते चल चुकी है। आराम आराम से, आराम आराम से जाऊ। चल बच्चा, चल आगे, आगे, आगे चल। चला जल्दी, नोच नोच रखा है, आए खात ही आए। बब्बू, मटर के फल दीजिए। हाँ, मटर फड़ गया है तो का करे, पपटवा ना खा, समझू कि नहीं? मटर, खेते के मटर या? हाँ, खेते के मटर रहा तो ऐसे न चबाई डावा, पेड़वे। हम गोड़ के बोए रहे, ठीक बा? अरे चला, वह निहा दिया है। हाँ। बिटिया आराम से चला, गिर गिर पड़त दिया। अलिया चली चली खड़ी होबू। बेटा, अमरूद खाओ, नमस्ते करो, नमस्ते, बाय बाय करो। बाय बाय, बाय बाय बेटू। पहुड़ के या बेट, या भैया, एक पेड़ चना है, देखा कैसे चना के शौकीन कैसे है, एक पेड़ चना का मार दिया, ओकर धज्जी उड़ा दिया। बिटिया, चना खाबू? चला फिर चना खेते में चला। चलो, चलो, हाँ, हाँ। चलो, चलो। चलो, चलो भाई। भैया बहुत शौकीन यहाँ है चना के भाई, सारा जान ला पेड़ उखाड़ब चालू करी है। चलो, चलो, बैठ गई गुन्नू भैया, बैठ गई। किटी, किटी। चला, चना में चला। तो भैया, अरे आप सब कमेंट करके बताइए ब्लॉग कैसे लाग। अगर अच्छा लगा हो तो भैया एक प्यारा सा लाइक और कमेंट करके बताइए। और जब भैया का है नए हुए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए और ओकरे बाद वीडियो का दबाए के शेयर करिए। का? तू आवा? ई का आवा? तू आवा? चला, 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 चल भाई, चला। चलो, चलो। आराम से ना, पेड़ कचरिए बिटवा। भैया रे साहब, वाह, चना खात हैं आराम से, चलते हमहू खाए। भैया रे, अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए, सूरज प्रीति ब्लॉग्स। भैया, ये पा हमारे ब्लॉग और जैसे सीन कोनो काटत ही तो बिहाइंड सीन आए आप सबके देख में, और ओकरे बाद जौन आटे ज़्यादातर तो ब्लॉगिंग होए, वो खास करके प्रीति करिहें। अभी उनका ब्लॉगिंग करे, मतलब थोड़ा कहा थी बोल कम पाई थे। भैया रे, बोल हमहू बहुत ज़्यादा ना पाई, बस ऐसे जान ला आप सबके लिए थोड़ थाड़ कुछ कही दे थे। तो भैया, आप मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।